दूसर जौन एक ठू और शब्द आवत है, ऊ है अगजग। अब ऊ सुने में ऐसा लागत है कि केउ तुक भिड़ाई दीस है कि अग में जग लाइ के लगाई दीस, दूनों में ग है, कोनो अलंकार बनि गे, काव बनि गे, ऊ अगजग ऊ होबे न करे। अगजग आवत है लंका कांड में, जब गोसाई जी लिखत हैं कि पति रघुपतिहि नृपहि जनु मानहु, और अगजग नाथ अतुल बल जानहु। मंदोदरी, जब हनुमान जी आए लंका में और सब फूंक ताप के चला गए, तो रावण गए अपने घरे में अंदर। वैसे में ओका घर का मंदिर कहत रहे, तो ऊ मंदिर में गए, वह मंदोदरी रही। तो मंदोदरी का कुल बात पता रही और जाई के रावणो बताइस कि यस यस भय है लंका में और ई हमें एके बदला लेके चाही, ए पे बहुत कड़ी जौन काम करे के परी, एके प्रतिक्रिया बहुत कड़ी तगड़ी होए के चाही। तो मंदोदरी रावण का समझाइस, ऊ कहिस कि हे पति, पहला जौन पति आवत है, ऊ रावण के लिए है कि तू लंका के राजा हो, बहुत बहादुर हो, सब कुछ है, सब ठीक है, लेकिन तू हमरे जौन पति हो, ई समझ लियो कि तू रघुपति के मुकाबला नाहीं कर सकते हो। उन्हें खाली राजा न मान लियो। और अगर यस करबो, तो गड़बड़ हुई जाई, काहे कि जौन रघुपति हैं, राम हैं, वह अगजग, माने पूरी दुनिया, पूरा संसार ओके मालिक हैं, ओके राजा हों। तो तू एक छोट के इलाका लंका के लिहे, वही में राजा बना हो, उतने से तू उनके मुकाबला न कर पइबो। तो ये लिए बहुत सावधानी से सोचो, और हम तो सलाह देब, मंदोदरी कहिन कि तू सीता के लौटाए देओ, खतम करो ई रार, ई झगड़े मिटाए देओ, लड़े ओड़े कोनो तुक है नाहीं।